का हो दीपक भाई? हाँ भाई। आज होलिका है यार। हाँ, होलिका तो बाटे। तो लकड़ी उकड़ी की व्यवस्था करबे कि नहीं? हाँ, काहे ना होए। अच्छा, हम इनसे कहा था कि और सबसे कहा जाए। चला, सब चलो फिर तो कहा जाए। चला। आवा। अब अच्छा, देखिए, वहीं होए घरे। हाँ, हाँ, चला देखा जाए। जाना दीपक भाई। हाँ भाई। पंकज से आवा मिल लेई। हाँ, चला और देखा है नहीं। का हो पंकज? हाँ भाई। कहाँ है? हाँ? हाँ। कहते आज यार होलिका यार। हाँ तो? कुछ लकड़ी उकड़ी की व्यवस्था करबे कि नहीं? चला, काहे ना होई लकड़ी की व्यवस्था, चला। एक काम करा, तीने जने ही ना। हाँ। अब चलिए उनके लगे, केकरे? नीरज के लगे। चला। हाँ, उनहू से कह दे, फिर सब जने चली चुरावे। चला। चला, ठीक है। अब यार नीरज घर आती है यार। कतो नीरज? हाँ भैया। आहा। हाँ। अब यार, तुहीं के हेरत रहे कब से। का भा? कहते हैं यार, आज होलिका अटे। हाँ, होलिका तो यार। तो लकड़ी उकड़ी की व्यवस्था करबे कि ऐसे होलिका हो जाए? भाई, चला कीन जाई लकड़ी की व्यवस्था, वो तो देखे ही, ऐसो लकड़ी। देखे यहाँ ना, कहाँ लकड़ी है? हाँ, देखे ही। चला ठीक है, अब चली फिर। हाँ, चला। पहले दिन है, दिन में देख ली कहाँ कहाँ लकड़ी के के रखी है। एक जगह हम देखे बहुत बढ़िया लगे, मोट मोट या उठावे। हाँ, तो रात 8 बजे रात की। हाँ। उठाई लेता है। हाँ, ठीक है, अब चला पहले देख ली जाए सबका लकड़ी। चला इससे। ठीक है भाई। हाँ भाई। हियाँ आवा। जानता है का काम करे का है? बतावा। सबसे पहले तोहका तू लकड़ी चुराया पंकज का। ठीक है? हाँ, ठीक है। हाँ, पंकज की लकड़ी चुरा ले बस। बस। हाँ, जौन हम देख ले। ठीक, ठीक। ठीक है। चला, सब लकड़ी चुरा। जाने पंकज भाई। हाँ। तोहका का काम करे का है? हाँ। तोहका दीपक का लकड़ी चुरावे का है। ठीक है। ठीक है? ठीक है। तो दीपक जान ना पावे कि तुहीं चुराया। ठीक है। अरे, कैसे जनिहैं? जब चुपके चुरा तो कैसे जनिहैं? हाँ, बस चुरा के लेके आवा, जौन होए, हाँ। हम ही देख ले। ठीक है। ठीक है? ठीक है। जा तू। नीरज भाई। हाँ भाई। तोका का करे का है जानता है? हाँ। तू साहिल के लकड़ी चुराया। साहिल के लकड़ी? हाँ, तू साहिल के लकड़ी चुराए लाया, हाँ? हाँ, और जौन हम देख ले, ऐसे चुराए कि तू पकड़ ना पावे। तो ऐसे सोचत रहे कि हमका संग लकड़िए चुरा ली। वहाँ पहले दुश्मनी रही ना? बहुत तगड़ी दुश्मनी है, हम पहले सोचत रहे उन्हीं की लकड़ी चुरावे। बस, बस, तू उनके लकड़ी पेल दे, बाकी जौन होए, अही हम देख ले। ठीक है। ठीक है? ठीक है। जा चुराए के लइ आओ, होलई गांजा। लकड़िया कहाँ रखे ना है, सारन दिखाते ही आए हैं। यह रखे हैं, इतना अतरे में रखे हैं, दिखाबो न करे। यहाँ सारे नाश लकड़ी उठाए लइ जाए थी, जितनी दुश्मनी यहाँ सब निकाल ले बात। दीपक सारे खूब दुश्मनी हमसे करे रहे ना, आज दुश्मनी निकाल ले। केहू देखत तो नहीं है। आज यार भैया कहे यहाँ लकड़ी चोरी कइ के लाया, साहिल के आज बदला निकालब चाहे जैसे। साहिल बदले ना हम आज चुरा लइके रहेन है, आज की हम इनका चुरा लइ जब भैया कहे, "अरे लकड़ी मिली," तो देखत नहीं है। ले भाग चलो। अरे यार, हमार लकड़िए पता नहीं कि पेल लेहन, इतना रखावत रहे तबो। होरे के कितना रखाए, हमरे बाबू कह रहे हैं लकड़ी हिराए के ना चाहिए, हमका लागत है होलिका वाले पेल देहन हमरे लकड़िए हमारे। अरे यार, क्या बताई, आज मैं बुआ आए रही नहीं, कहीं पनीर बनवाए दे यार, उमर पनीर बनवाए लागे यार, लकड़िए में का निकौन सारन चाप देहन मिले तो बता। यार, इतना रखावत रहे लकड़िए यार, दीपक यार, तू हमार लकड़ी पेल दे है यार। अरे यार, ये तो हम पूछे आए, तू हमार लकड़ी पेल दे है। यार, हमारो लकड़िया गायब होइ गया यार। उन्हें जितेंद्र कहे रहे। रुको जरा, हमहू तो नहीं सबर करो। अरे यार, हमहू जितेंद्र कहे रहेन है। चला, पूछा जाए तो। हाँ, चला उनके लगे। चला, चला, आज पूछा जाए उनसे। का हो जितेंद्र भाई? का बाबा? तू हमका तीनों जने कहे लड़वाए देहा। कहाँ लड़वाए देहे यार? लड़वाए हा, तीनों जने कहे जाए, लकड़ी चोरी कर लेन, हमार चोरी कर लेन, उनका चोरी कर लेन, अपना निकल गया साफ। अरे यार, होलई आटे यार। अरे यार, हम तीनों जने हमसे लड़त हा यार, दोनों जने। अरे यार, एमे गुस्सावा नहीं जात। था काहे? काहे टेर्रात आ रे? और का टेर्रा भैया? भाई मारब ये कंटा, सही हो जाता है, टेर्राबे ज्यादा तो। कहाँ जान जाते प्रधान लगे, तो से प्रधान लगे जा, चाहे जेके मारब सारे धड़क और धा प्रधान के नहीं डेराई। भाग ये, निकल। ठीक है, अब प्रधान के लगे जाते हैं। जा लिया है प्रधान। शिकायत करे का है प्रधान जी के लगे। प्रधान जी नमस्ते। प्रधान जी नमस्ते। नमस्ते भैया, का हाल है? बढ़िया है प्रधान जी। का काम है? काम यह है जी, जितेंद्र है हमरे गाँव के। हाँ। उन जी बहुत लकड़ी चुरवाए हैं तीनों जने के। अच्छा। इनका लकड़ी कहन उनका चुराई लें, इनका लकड़ी कहन उनका चुराई लें। जी उन अबहिन ग रहे हैं उनके लगे, तो उन कहन हम बहुत हरामी अही, हम बहुत कुत्ता ही, बंदूक निकालेन जी, तान देहन। अरे उन्हें सुखराम के लड़कवा जितेंद्रवा? हाँ, हाँ जी, हाँ, अच्छा। प्रधान जी, हाँ। वो कितनी बड़ी दादागिरी? हाँ जी। बॉडीगार्ड, जाओ का सारे बुला के लेके आओ तो यहाँ। कहो जितेंद्र, चला प्रधान जी बोलाए हैं। प्रधान जी बोलाए? हाँ। काहे बिना हो? चला वहीं बताइए। चली? हाँ। अरे प्रधान जी नमस्ते। नमस्ते। का हो जितेंद्र? का भा? का हम एका सुनत ही कि यार इनका तीनों जने का खातिर तू लड़ाई दिया यार, लकड़ी उकड़ी चुरावे बरे? नहीं प्रधान जी, वैसे न कहा था। बंदूक उंदूक के ता देत रहा? अरे प्रधान जी, हमरे कहा बा, हमरे का हो? देख ला, हमरे नहीं प्रधान, यहाँ देख लेवा। अरे प्रधान जी, हमरे कुछ नहीं बा। कि प्रधान जी वैसे खिले रे, चिरई मारे करे रखी रही। अच्छा ठीक है, तो आ खबर ले। का हो पंकज, का कहत रहन हो बतावा? जितेंद्र भेजे रहे, कहीं जा तीनों जन लड़की चुराई ले। अरे यार, लड़की नहीं, लकड़ी कहे होइहैं यार। अच्छा हाँ प्रधान जी, लकड़ी। हाँ तो का कहन, धमकी देत रहन तोका? हाँ धमकी देत रहन, कट्टा उट्टा दिखावत रहन। का हो? नहीं प्रधान जी, झूठे कहा था ये सब, हमरे कहाँ कट्टा है बतावा? वाह प्रधान जी, वाह देखा, वाह दिखाता है, वाह। नहीं प्रधान जी, अच्छा, कुछ ना हुआ। ठीक है, लेकिन हमरे लगे आए हैं, प्रधान जी के लगे आए हैं, अगर तू लोग न्याय बरे आए हैं ना, हाँ, प्रधान। तो हम न्याय करबे। हाँ। अगर जे चोरी करत है, वाह जी, वाह प्रधान जी, वाह देखे, वाह। नहीं प्रधान जी, हाँ, तो मार देबे, रस्तम चल रहा है। सही से रहा ना जितेंद्र, सुखराम के बंस, बॉडीगार्ड हमरे गड़ियन तोरे नाल चाप देई है, एका ध्यान दे रहा। अरे गलती हो गई प्रधान जी। हाँ। सुना, जाना हो पंकज? हाँ। हम बहुत सोचे विचारे के बाद ई फैसला करत ही कि का कहती, चोरी करवावे वाला और चोरी करे वाला दोनों अपराधी होत है। एह लिए तोका चारों जने को उहे सजा मिले, जौन इनका मिले उहे तू तीनों जने को मिले। वाह प्रधान जी, वाह। प्रधान जी कुछ नहीं। बॉडीगार्ड। प्रधान जी कुछ ना, गलती इनका सब जने मुर्गा बना, चल। प्रधान जी गलती। मुर्गा बन, चल। नीचे चल। प्रधान जी, हम लोग मुर्गा बना। सब जने मुर्गा बन। सब सुधर बे। बॉडीगार्ड, सबके ऊपर का कहती ईंटा रख के सारन के मुर्गा बना तो। बन बे मुर्गा बन, मुर्गा बन। मुर्गा बन बे। हाँ, सही है मुर्गा। तीन मुर्गा है प्रधान जी, तीन मुर्गा है। हाँ, हाँ, ठीक है, वो तो हम तय करब कै मुर्गा है ना। हाँ। रुको रहा। हाँ प्रधान जी, सही सजा सुनाया ना हमका। और साले लकड़ी चोरी कैले। बॉडीगार्ड, ये रहो मुर्गा बनावा है, जो ना। हाँ, सुखराम वंश। चोरी करता है। झुक। शिकायत करे आया है, ये मुर्गा बना। अरे प्रधान जी, हम नाय बन पावत है। हट। बैठ जा ना भाई, नाल ताक दे बस। प्रधान जी, ऐसे रही इतना ठीक है। नहीं, ऐसे नहीं, मुर्गा बन, मुर्गा बन। उठा। जल्दी बन मुर्गा। प्रधान जी। हाँ। आज बाद चोरी ना करब। आज के बाद चोरी ना करबे ना? नहीं प्रधान जी। हाँ, चला ठीक है, उठ जा, लेकिन आज के बाद हमका कोनो गाँव में दिखाए ना चाहिए। ठीक है प्रधान जी। अरे प्रधान जी, इटवा हटाओ, बे को ऐसे न उठ जाए। इटा हटावा। इटा हटावा, आज की इतनी अंकुश में कितनी सजा हुई, क्या सुधर जी? हाँ, चोरी ना करा, नहीं जानला कि दोबारा फिर ना जितेंद्र हरामी से मिला। हाँ, ठीक है, दूरी रखा ना उनसे। उनसे दूरी रखा। तो प्रधान जी। चल। चल बे। रात रे चोरी ना अरे, अरे, जने। बतावा। प्रधान जी बहुत गलत करे हैं अपने सब साथे। हाँ, गलत तो करे। चारों जने के बराबर सजा सुनाए ना। हाँ, बराबर सबको सुनाए हैं सजा। तो जानता आप का करे क्या है? का करे क्या है? प्रधान बहुत लकड़ी कटवा के रखे यहाँ। उन्हों पैसे के ना वहाँ, सब प्रधानी में पेले यहाँ। और उनके लकड़ी पूरी चुराए के लइया खुलाई में डाल दी, सब बरी जाए। देखे हैं जहाँ बा। हाँ यार, देखे ही सब। तब जैसे जैसे बताओ वैसे वैसे करे सब जने। बस। ठीक है, ठीक। ठीक है? ठीक। और पूरी लकड़ी उनके चुराए के लावे का है। प्रधान, जौन मुर्गा बनवाए हैं, हाँ, इनका बदला निकाले का है। हाँ, बस, बस। ये दिमाग में रहे के चाहिए हमेशा। ये रखा दिमाग में। हाँ, सब जने, चारों जने सुन ले।